भैया, घर का हाल चाल बतावा, का हाल चाल बाटे, सब ठीक है? अरे हमार बहिनी, सब ठीक बाटिन सब, केहू का तबीयत पानी नहीं खराब बाट। कहा छोटकू, तुहे आवन कौनो प्रॉब्लम तो नहीं बा बाबू? कौनो प्रॉब्लम नहीं बा? नहीं, नहीं दीदी, कौनो प्रॉब्लम नहीं भय, हमरे सही सलामत चला आयन। चला, अब चाय पानी पी ली, अब जाई घरे। अरे ऐसा कैसे जाबो घरे? केहू के नहीं जाई देबे आज, केहू के नहीं जाई देबे, जाने कि नहीं? मने इतना दिन पे हमरे घरे अइबो किहे है, खिचड़ी के बहाना हो, आज चला जाबो। का बताई बहिनी, हमें नाई मालूम रहा कि तोहरे घरे इतना दिन पे अइबो करब, तो हमन के मूड खराब होई जाई। राम दे दीदी, तोरे नंदियन के बतिया सुन सुन हमें इतना जोर गुस्सा लाग रहा, लेकिन का बताई, ऐसन बइलावत रही हमन के जैसे हमरे कुकुर उकुर हुई। लेकिन फिर हमरो कम में नाई रहन, वनका लोगन के ऐसन जवाब दिहन, ऐसन जवाब दिहन कि वही लगे बोलती बोलती बंद होइगा, बंद। अब तोहरे लोग मुँहा काहे बाई लिहू? टेंशन ना लियो, टेंशन। तोहरे लोगन के नंद का अक्किल हमरे लइया बाटेन ठिकाने पे, आइंदा हमन से नाई बजिहाँ। हमें पहले बताए के रहा तोहरे सब जने का, काहे नहीं बताया तोहरे सब? हमें बताई दिया के रहा तो देखते, अब दुई के दोनों जनी का नानी माँ याद दिलौते। नाही रे दीदी, कुछ होई तो तोर भाई होई, तोर भले सोचब। ये दीदी, हमरे नाई चाहेन कि तोहरे लोगन का लड़ाई हुए, झगड़ा हुए, संघरी रहत बाटे सब जने, यही के नाते हमरे कुछ नाई बोलेन। अरे तनी भर बदनामिये तो रहा, बहिन खरती कुल चलत बाटे कुल। अहे दीदी, हम त कहित बाटई ना, अपने नंदियन से बाजा ना कर, मनहरे बहुत बाजा हिन, देखही में ऐसे लागत हिन दीदी, तो उन्हन का कैसे नुबकत बाटा। अजा हमार भैया, तुहे हम का बताई, हई त बाजा, लेकिन का करी, घर ही में रहत ही, नुबकावे के परत है कैसे कई का। अच्छा ठीक बाटई, ठीक। हे हमार मोटका बहिन, तू खोल खाल के देखियो नहीं कि काव काव दिहे बाटी माई तुहे? माई तुहे खरती बहुत सामान दिहे हैं, खोल के देखे कर है गोनिया। हे हमार भैया, खोल के देख लेब, देख, लेकिन तोहार हम बदलवा लइके रहब चाहे जैसे। नंदरानी लोग जौन तोहरे लोगन के बदनामी किहे ही बेइज्जती ना, उनके लोग तोहरे लोगन के नहीं बदनामी किहे ही, हमार बदनामी किहे ही हमार। अचिल हमार मोटका बहिन तुहो बाटिउ, वतना माने जीरव, बहिन हुआ तोहरे लोग बहिन, इतना तो हमरे सही सकित बाटई ना। भाई होई तोहरे लोगन के, तोहरे लोगन के आगे, तोहरे लोगन के नंद फीकी ही फीकी, तोहरे लोगन खरती हमरे कौना हद तक जाए सकित बाटई। हाँ, तनिक बार बदनामिये तब रहा, जो हमरे नाई सहब तोहरे लोगन खरती बदनामी, त किए सहे आई, किए? ऐसा कैसे भैया, ऐसा कैसे? ई नाई होई सकत, ई नाई होई सकत, हमरे भैया के बदनामी मतलब हमार बदनामी, जानो कि नाई? जाओ हटाओ, उ कुल बतिये हटाओ तोहरे लोग, और बताओ सब ठीक हईन, लड़के परिके ठीक हईन? हाँ भैया, सब ठीक है, सब। केहू के तबियत नाई खराब बाटे, सब टना टन हईन, मौज मस्ती में हईन। हमार बड़की जीजी, जहाँ तक भैया लोगन के बात है ना, तीनों भाई निके, हमरे तीनों भाई निके ना, तनिक प्यार से बहकाए फुसलाई लियो। अब बस साझे के वाट लगाई था बूढ़ा के संगरी संगरी बूढ़ा के बिटिया नी। अब भैया के सामने ऐसन प्रेजेंट कराऊ ना कि भैया लोगन के लागे कि हमरे बहुत खुश बाटे नंद लोगे, हमन के हैप्पी करे रहत ही हैप्पी। अजरिया जाए ललकी, लेकिन का करी, का भैया के सामने मुस्कुराए के परत बाटे हम्मे, लेकिन अंदर में अंदर हम्मे खात बाटे ई बतिया कि चंपा बसंती हमरे भैया लोगन के कैसे गरियाई। आज हमरे पहुँचेन, हमरे पहुँचेन तुरंत पानी पी लीही। जरिया जाई जिज्जी, यही के नाते त कहित बाटा बहिन शांत रहो, काहे कि भैया लोग बैठा हईन, इनके लोगन के चाह पानी दई देव, आराम आराम कई लिए, फिर वके बाद उनके लोगन के वाट अब दूसर के घर पर लगावा जाई। ठीक बाटे, ठीक। तहूँ पी ले चाहिए हाली हाली, पी ले, पी। तो बतावा हमारे ललका बहिन, हाल चाल ठीक बाटे, सब ठीक हईन? आय, गिरधारी का हाल है? ए हमारे भैया, गिरधारी का हाल चाल ठीक है बाटे, सलोनियो ठीक है, यही कहूँ टहरत होई, नहीं तो पढ़ाई गए होई, पढ़ा। चलो नीक बाटे, लड़िकनन का पढ़ावे के चाही, काहे कि यह दुनिया में अब गवारन के ना गुजर बसर नाई बाटे बहिनी। हमरा लड़िकन का कहित बाटे कि जाओ पढ़ाई, जाओ पढ़ाई, लेकिन सारे बतिये न मानती न हमार। यही के नाते कचाई जाई था तो कही दी था मना कही तो पढ़ाओ, और ना मना कही तो ना पढ़ाओ। कहाँ कही कि पढ़ लिख के हम्मे दई दिया, अपने माई के दई दिया बाओ। हाँ भैया, लेकिन समझावे बुझावे के चाही लड़िका, हुआ मना तो करबे करी हैं। भुलाई गयो हमारे भैया, भुलाई गयो। जब छोट छोट हमरे रहा गवा गए, तो अम्मा हमन के खदे रही डंडा लइके कि जा पढ़े जाओ, तो तू कहत रहो कि नहीं जाबे। हाँ? तो का याद बाटे बहिनी, याद बाटे? अरे हम तो कहीं भुलाई गए हो अब। जा हमार भैया, हम कैसे भुलाई जाब? संगरी संगरी हमरे पढ़ा गवा गए, लिखा गवा गए। आ देखा ही है, आज घड़ी पे हम यह बाटन, तू वह बाटो। अरे बहिनी, बहिन लोग पराई होती, पराई नहीं तो कौना भाई चाहिए कि हमार बहिनी हमसे दूर जाए? कौना बात नहीं, तोहरे लोगन का कौना परेशानी होई, कौना प्रॉब्लम होई ना, तो हमें जरूर बतायो, हम तोहरे लोगन का परेशानी का हल करब। खा भैया खा, चैया पी लिया, हाली हाली तोहरे लोगन खातिर बनवाए बनवाए बाटन, खा जल्दी से। हाँ हाँ ठीक बाटे, ठीक खाई था दीदी। और चंपा बसंती का कह रही भैया? अरे बहिनी, जब आयन हमरे ना, तो वनके लोगन के लाग कि हमन के दूसरे घरे जाए के रहन, इनके घरे काहे आई गयन। आ जब दीदी दीदी कहन त चिढ़ी गई, चिढ़। आ ऐसन वनके लोग चिढ़ी, ऐसन चिढ़ी ना कि सड़िया कहत ही हम्मै दई दियो, आ हरवा हम्मै दई दही बोरी, आ झंडी उठावा और चला जाओ यहाँ से, चला। राम दे दीदी लोग, एतना हमार खुनवा खौला रहा, एतना खौला रहा, लेकिन अब का बताई का। गुस्सवा का अपने काबू किहन, कहेन अब दीदी किहाँ हम झगड़ा लड़ाई करबै, तो बाद में हमरे दीदी का कौनो ना परेशानी होई जाए। यही के नाते दीदी बहुत सोचन, बहुत समझन, अपने गुस्सवा पर काबू कइ लिहन। अब उनके लोगन के नाई कुछ बोलेन डांटे। ठीक किहा हमार बाबू, ठीक किहा। उनका लोगन का अक्किलिया हम ले आइबे ठिकाने। यही के नाते त दीदी, यही के नाते कुछ नाई बोले गयन, कहेन किया बोले जाए, कहा नहीं बाटे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। हमन का बतिया ना सुने तोहार नंदी, हमन के खाली अपने वाली हुचे रहा। ये अन्हरे का बतवात हो यहाँ अपने भयवन से? कहूँ हमन का बुराई उराई त नहीं करत ही? जरे जाई दीदी, बुराई दुताई करम त अन्हरे आगे ही आगे। के जाने बुराइया करत हुए हमनी का। ये हमार मोटका बहिनी, तुहा खरती खिचड़ी के सामान कुल लइया बाटेन, साड़ी, लत्ता, हर एक चीज लइया बाटेन बहिनी। आ कौनो चीज के जो कमी वमी हुई ना, तो अपने भाई के लगे तुरंत फोन लगावा करो, तुरंत। अबहिन तोहार भाई जिंदा बाटिन, तोहार हर ख्वाहिश पूरा करिहाँ। हाँ, अगर ससुररिया वाले सतावई ना, तब फोनवा लगाई दिया करो। दन से एक फोन लगावा, ऊपर से देखा, अब्बई देखा, मनई तनई लइका पहुँच जाई तोहरे ससुरारी, अब पीट के बहाई दी जब तुम्हें परेशान करे। सही कहा थीन भैया, सही कहा थीन। पीट के हमरे बहाई देब जब तोहरे लोगन का परेशान करी, जब बिना गलती का तोहरे लोगन का उंगरिया छुआई, उंगरिया त उंगरी काट देबै। अरे हमार दादा हो दादा, जतना सोचे रहेन दीदी, वसे बढ़ी के बाटिन एकर भयवे। इ त साफ ही साफ मारे के धमकी दियथिन, साफ ही साफ। अरे जब बहिनिये ढासू ही ढासू, त भयवे त दमदार रहिबे करी है ना। वैसा कौनो बात नहीं, इनके लोग जन मारे का प्लान हमन के बनावत है ना। चल, चल रोई गाई का माई के बहकावा जाए, चल। हमन के त पता बाटे नाटक किया है, लेकिन मोटका ललका दखिनहा का नहीं मालूम बाटे। चल, कौनो ना कौनो उपाया लगावा जाए, आ माई के बहकावा जाए, चल। तनिक भर रुक जा दीदी, रुक जा, इनका लोगन का पूरा बतिया सुन लिया जावा जाए, तब जावा जाए। नहीं जानत नहीं आधे अधूरे सुन लिया, अब जाए के माई से कुछ और कहा, इनका लोगन का प्लान कुछ और रहा। का भा हमार बहिन, का भा, काहे तू ऐसा मुँह बनाई लिहू दादा? कौना तकलीफ हुआ तुहे ना, तो एक बेरी खाली बोली कही देखा, बोली कही। अब्बई देखा, तोहरे घर भरे के जेल में डाली के चक्की पिसवाई दी। अभी कवन नाटक करबे बाटी मोटकी हो, रोई गाई के लागत बाटे अपने भयवन के ना, हमन के खिलाफ भड़कइबे बाटी। का करी हमार भैया, हमन के त कुछ बुझात नहीं बाटे। ई जवन बाटी नंदरानी लोग ना, इनके लोग पता नहीं कौना माटी के बनी है, ना ससुरारी जाए के नाव ली है, और ना कुछ। अना घरी का एक्कौ काम करत हई, दिन भर, दिन भर छटकल्ला मरी है, और ऊपर से चुगलाई, दुताई, बुराई। अच्छा, हमार मोटका बहिन, वह नटिनियन का तोहरे लोग टेंशन लइका बैठी हूँ, बैठी? हे नाही तौ, तोहरे आगे वन्हन का हैसियत का बाटे? न रोवा, न रोवा, तू वन्हन खातिर अपन आंसू जाया करत बाटिउ। जाई दियो, जाए वन्हनी काए, बस पागल कुकुर समझ के ना, छोड़ दियो, छोड़। यह जरा कहत बाटे टकलऊ, जौन धमकियावत बाटे बहिनी के अपने चढ़ावत बाटे हमन के खिलाफ ना, मना कहत तोहार टकला फोड़ दी, टकला पीछे में से मारी के। लेकिन का करी, मजबूर बाटेन हम। एक जना के टकला फोड़बो त सब जने लपटिया के हम्मै फोड़बो, हम्मै। यही के नाते तू आज बची गया। आ तू शुक्र मनाओ, शुक्र, तू बची गयो, लेकिन तोहार बहिन नहीं बची हमन के हाथे। तू खाली जाओ हमरे घर से, डोलो तो हमरे घर से, ओके बाद हमरे देखाइत बाटे कि चंपा बसंती कौने माटी के बनी है। का बताई हमार भैया, जियरा त जरी गा बाटे जरी, लेकिन अब जवन कुछ भय हुए त हमार घरई दुआर ना हुए। शादी बियाह होई गा बाटे लड़के पर के हिन, अब यही काटे के बाटे उमरिया जवन बचा खुचा बाटे। हाँ बहिनी, बतिया त ठीक है बाटे, मोटका ठीक है बाटे। या हमारे ललका बहिन, तुहे कौनो प्रॉब्लम होई त हमें बतायो, तोहरी भाई लोग ना तोहरे लोगन का साथ दीहैं साथ। ए हमार दखिनहा दीदी, अगर तुहे कौनो प्रॉब्लम होई ना, तो खास कइके हम्मे बतायो, हम्मे। तोहरे प्रॉब्लम के जड़ से ना खतम किहन, तो हमहू तोहर भाई नहीं, हमहू तोहर भाई नहीं है, नाही त। ई त बड़ा ढासू ढासू है रे कुल बसंतिया। चल, चल यहाँ से संझा में निकरी जावा जाए, निकरी। नहीं त इन्हन के जब भनक परी कि हमरे पिछवा खड़ी होई के इन्हन का बतिया सुनित है, त इन्हरे जानत है मौती घाटे उतरी है हमनी का। सही कहे दीदी, सही कहे। चल यहाँ से चल। हाँ, जान बची तब लाखों पाए, आ लौट के चंपा बसंती अपने माई के लगे जाए। चल, चल, अब हमरे माई के अलावा हमन के केउ मदद नहीं कइ सकत बाटे। जाइत बाटे मोटका, जाइत बाटे, लेकिन जौन रोए गाय के अपने भाई के चढ़ाए बाटे हमन के खिलाफ ना, हम तुहे बताइत बाटे अब। चल दीदी, चल, एसे पहिले मछरिया मछोरो हाथे लगी जाए।